पैसा बता दे, तू ही ना पैसा चुरा ले, चोर। ए, सुनत यहाँ? का? यही जेबो में पैसा रखे रहे, का होइ गया? हमका का पता था पैसा का होइ गया? ओ भैया, यही में रखी तो गायब होइ गया था, तोहका पता ही ना यहाँ। का घर में हम ये और मनई ना बाटेन का? तू इनका तो खर्चा कर डाओ बे। पी पे ले तो तोका सुसा करात ना है, ठीक बा? अरे हाँ, जैसे बतावत यहाँ, हम अपने पैसा उड़ाए देबे। कौन भरोसा था यार, दोस्त निकाल ले हो तो? यार दोस्त काहे निकाल लेइहैं? आ सबके साथे बैठ के पियत रहा तो उन्हन बहकाए के तो जेब से पैसे निकाल ले होइहैं। तो पता तो चला ना हो, ई बिना रोकित जिन पिया करा। हाँ, हाँ, हमहिन के ज्ञान तू बतउबे करबू ना, जब रखब तब गायब होइ जाए। हाँ, ये ताई बुसटो की तो खा लेत होए। जीव है जौन खा ले। हमका ना पता रखे तो ना, हमसे आ बाटे पूछे पैसा का रखे बाटू का। तो पैसा ही ना ले तो होई का जात है। कुछ तो जुगाड़ करे के पड़े। काम करे जाते तब मालिके ना देवे तो। जब देखा आए दिन हमार पैसे घींचा रहा था, अब पता लागे। Oh no! तो गेम बजाना पड़ेगा। ए कल्लू भैया, रुका। का भैया? का तो यार भैया, हाँ। तुहिन से छोट के काम रहने के। कौन काम? अरे यार भैया, का तो 3000 रुपया उधार दे देते हैं हमका। 3000 रुपया? हाँ यार भैया, बहुत जरूरी है यार। तनी होमुर चला। लाओ भैया। अरे यार, हम हियाँ लेहे थोड़ी ही, मतलब, हम कहे चुप्पे से बताई यार। हाँ। असल में यार भैया, पैसा हमरे लगे ढेर रहा नहीं, लेकिन यार, सब जब ये चोरी होइ जाता है। हाँ यार भैया, तोरे घरे में चोर के है यार कि तोरे घरे से पैसे चोरी होइ जाता है? यह चीज ये तो हम नहीं समझ पावत है यार, के लइ जाता है, के ना लइ जाता है। अब देखा कल्लू भैया, भाई कह दे लाग गए तोरे मरचा, जब ना दे कहा यार, झूठ जिन बोला। बताओ, का तो घरे पैसे घरे वाले चोरइहैं क्यों कहे? अबे साले, तोहार कसम बे। अरे भाई, राज हमार कसम ना खा भाई, पता लाग 3000 रुपये के चक्कर में हम चली। नहीं यार भाई, देखा, पैसा हम आज तक कबो ना ऐसा करे कि क्यों को देहे न होई, हैं? दे के सिवाय लेहे ना ही क्यों के पैसा हम ना। एक जानते गांव भरे में अगर हेरे लग गया तो हो कम से कम 30-40 हजार तो होबे करे। हाँ, तोरे ऊपर कर्जा। हमरे ऊपर ना यार, हमारे कर्जा सबके ऊपर लादी। हाँ, वह मतलब। हाँ, तो भाई अब का बताई, बहुत ज्यादा हमरे पास अबहीं आए ना है, 100-50 रुपया है, वो जात ही बजारे। अरे यार भैया, उहे दे दो, हम काम हो जाए यार। पगला गया है का यार? अब 100 रुपया ली नहीं यार, हमार कौन काम तो हो ये? अरे यार बस भैया, यही तो हो ही जाए, देवे तो बतावत है कौन काम है। अबे साले, एमा ऐसी कौन काम? हमका लागत है लड़का के पैम्पस वैम्पस लग जाए क्या का? अरे नाही यार भैया। तब? हमार प्रधान तमाकू खत्म हो गया है। तेरी ऐसी के तैसी, प्रधान तमाकू के चक्कर में तू आई जब बाटे हियाँ पैसा कर्जा मांगे, वो 3000, 5 रुपये के बात रही से। अरे कौनो बुढ़वा बुढ़वा के लगे बैठा होते, "दादा, ऐसा है, तनी मला एक बीरा खावा जाए," मल देते न, खा लेते, चल देते। हाँ यार, बतिया दिमाग लगाउबे ना, वह निहाद है, तुसे आदमी नहीं, पैजामा है यार। अब देखा कल्लू भैया, ई मतलब ना है ना, तोरे ज्यादा दिमाग है तो आज जामा पैजामा बनउबे। तू चला जा, उन्हें निमरू काका के लगे। हाँ यार, सही कहत हो, जब देखा तब मल्हारा गावत में इज्जत उनका बेटवा पौआ पौआ सुरती लाए के देत है उनका। अब पाँचों दिन नाई लागत गायब। काहे गायब हो जात है कि तीन चार आदमी तेनी टाइम उनका लटका रहत है उनके पीछे पीछे, जैसे जान ले कि कुकुरी पिलवा लटका। अरे यार, हम जाबे न करब, हमका तू उधारे दे दे, हम खरीद के खाई ले। अरे यार भाई, ले जात रहे बाजार, अब ना जाब भाई, ले बस। चला ठीक है भाई। चली बाजार घूमी आई। फिर आज पैसा निकाल उठा। हाँ, खुशबू तो मिलत ही है। ई तो नवा आटा। Oh no! बतावा ले, यही नोट ना लइके आए होती, तो हमार तने रुपया पता ना चलत। बतावा ले, पता नहीं कब से ही निकाल निकाल मूनत रहिस इतना रुपया हमार। यस झूठी निकल गई। हैं? कहाँ गओ? सुनाता है? अरे माई, ये पैसवा का होइ गया? के चोरा लइ गया भैया मोरो से? अब तो इम रखे रहे हैं हमार पैसवा। ए भगवान, एमन तो हइयो ना बा, हमार पैसवा लागत बा के चोरा लइ गया का? ए गुन्नू पापा। का बा रे? एक ठे आफत आइ गए। का भा, कहूँ को दिक्कत होई कि का? नहीं, केहू दिक्कत ना होई गया, हम पैसा रखे रहे, हमार पैसवा हेराइ गया सब। कितना रहा ने? 200-400 रुपया रखे रहे, बिन बटोर के हेराइ गया। हम सोचे आज के घरे खर्चा चल जाए। अरे तो हम कहत है 200-400 रुपया चली गया तो का हम रोवे गावे लागत है, बताओ बैठी है। तो आज 200-400 हेराइ गया है और हम कम से कम 50-60 हजार रुपया परुआ पाए। कहाँ पाया है? या देखा है, अपने उपरिया में रही है। ए, माँ, पैसा, पैसा बता दे, तू ही ना हमार पैसा चुरा ले, चोर। कहाँ पैसा होए? कहाँ 200-400 रही से छोड़ दे, बस छोड़। ऊपर ही हमारे चोरा चोरा पैसा रखे, हमार पैसा छोड़ दे, बस बहुत दिन से हम इकट्ठा करे ही। हाँ, यह चोरिया पकड़े बिना हम एक नोटी में सेंट मार के लइ जाए के धरे रहे बुसटवा में, हैं? सारा पैसा निकाल निकाल जेबी से लइ जा, लइ जा, ऊपरी में रखत या तू। बताओ, धीरे धीरे 50-60 हजार रुपया इकट्ठा कइ लिहू। अब पूछे तो कहाँ घर में का हम अकेले ही? अरे तू समझत ना बाटो, हम सेठ के रखत रहे, घरे खर्चा चलत, कबो जब जरूरत पड़त हमार पैसवा दे दे। हाँ, तो अब जरूरत आ गया है, ये पैसा की जरूरत आ गया है, समझती है कि ना? तू समझता ना बाटा, हमको तीन तल्ला झुमका बनवावे के बा 1 लाख रुपया का है। अरे भैया, तीन तल्ला झुमका 1 लाख रुपया में ना बने। तो? अब कम से कम बने 2.5 लाख रुपया में। कुछ दिन और चोरावा तू पैसा। हम पैसा चोराइत ना, ठीक बा, हम तोरे जेबी से निकाल निकाल रखत रहे बस एथा बिना कि जरूरत पड़े तो तोका दे देब। अब समझ में आई गए कि के चोरी करत, के नाई करत है। तब तो दुनिया भर के कानून करत रहू, घरा वाले और चोरा लेत होइहैं, हैं? रखत या अपना लइ जाए, लइ जाए। अच्छा। अब बोलू ना फालतू, अब पैसा या हमार, हम ये मेहनत मजदूरी करके लाला रखत रहे जेबी में, तो रोज सरकाए जाए एक दो दिन नोट। नहीं ना, पैसवा। ना, पैसा ही तो है ना हुआ, समझती है कि नहीं? नहीं दे मैं पैसवा। का थे सड़ुआइन? हाँ जीजा। कब आऊ? तो कब्बे आई ही। तो कहाँ रहू, घर में रहत रहू, का हम देखाऊ ना? और का, मैं दीदी जब निकले ना देते। तो वैसे निकल ले, ओकरा कह दे, ओकरा जाते अमरूद खाए। नहीं, हम बहाना ना मारी थे, हमार जीजा तो ना बहुत बिगड़त है। जान ला तू, आई क्यों जान ला ना? हमार जान ला मूड़ सही गया और हमार मूड़ बहुत पिरात है। लेकिन हमार मूड़ पिराला। काहे, हमका देखो तो का? नाही पिरात, आज पता नहीं काहे, तो उल्टा समझ लेते हैं। अरे हमके ज्ञान और क्यों मिल गयो है, मतलब बोले बतलाए के। कहाँ के मिल जाए? कहा तो हम बहरे ना निकले तो कहाँ से मिल जाए? बियाह हमसे करबो? तोसे का करे करबे? तो फिर का बतला के? ए बोला तो ऐसे बतलात ही। अब का बोलबो ना करी, मतलब बोलाओ, हम बोलबो ना करी तब ठीक है ना? यही बिना हमार मुड़ो पिरात रहन, हम क्या सोचे कि ये का होत बा? तोके कहे ना घरे ना निकला, घरे से बाहर ना निकला करा, तू का करे हियाँ आए बाटू? कुछ ना दीदी से बोलते हैं, बता लोगन की। और तू कब हमरे दुआरे ना देखाई पड़ा, आज हमार बहन देखे तो हमरे दुआरे चला आया। अरे तो का भा, का बहन ये हमार सड़ुआइन तो ही। हाँ तो पूरा गांव भर सड़ुआइन ना, सिर्फ अपने जीजा के सड़ुआइन नहीं बस। ऐसा ना यार, तू गांव भर भौजी काहे के नहीं बाटू फिर? हाँ तो हमार बात ज्यादा ठीक बा। हाँ, तो आप बात ज्यादा तोहरे बहन नहीं हुए, हमरो सड़ुआइन भाई। हम कहते का करे हमरे खिया उबे भैया तू। अरे तो का हम जानत रहे कि आया का? ई तो देखे बतलाए लागे खड़ा होके जात रहे कि। हाँ, देखो अबे ताकी झाकी लगाए रहो, अबे देख पाया तो चला आया। और उनका अपने बहनी ना रोकत के जना हमरे गलती है। इनका तो हम तोके कहे रहे बहरे ना निकलो ना, तोरे चलते ना हमरे दुआरे आए बटे, नहीं तो हमरे दुआरे देखा ना पड़ते। तेने। हाँ। अरे जा, मैं जीजा से पूछ लेना, के के सड़ुआइन, के के ना, बताए दीहैं। तू चुप मार के चला अंदर बस। अरे जिन जा, आवा। नाहीं, उन का करे आई हैं? चुप मार के तू निकल जा, नाहीं तोरे मेहरारू देब बताए हम, यो जान ल्या। जब तू मुड़ में बार बार ना, वो झड़ जाए।